झुमका झुलनिया दीहा दीहा करधनिया, वही नगिनिया के ना, दिलवा दीहा ना ये राजा सौतिनिया के ना, दिलवा दीहा ना ये राजा सौतिनिया के ना। दीहा माला मलिया, ओ दीहा माला मलिया चाहे दीहा पैजनिया कुल चिनिया के ना, दिलवा दीहा ना ये राजा सौतिनिया के ना, दिलवा दीहा ना ये राजा सौतिनिया के ना। ए बड़की अम्मा, हियाँ का करत हउ? का है रे ललुआ, तै हियाँ कहाँ पहुँच गए पीछे? कहूँ भी जाई आई ना, तो बस देख लेवा दूरी से, बस पहुँच जावा तू। पहिले ई बतावा बड़की अम्मा कि बड़के बप्पा कहाँ हैं? आय हम का जानी कहाँ हैं, और किस तू बड़के बप्पा के तू याद करत है, आय? का भवा रे? सही बड़की अम्मा, तोका पता ना ना बड़के बप्पा कहाँ हैं? सही सही बतायू। अच्छा बतउबी का भवा, हमें सही नाय पता बाय। ए का बुझ बुझौलियन करे है, बताओ। जाए दे बड़की अम्मा, अब जौन है के तौन है ये, जौन है तू जौन करत हो करा, हमहू जाइत हन खेले। अच्छा ए लल्लू लाल, अब रिस न लगवाए, बताई दीत है ना तो जद्दे बद्दे बनी करे अब हमरे मुँहे से। आ या तो बताई दे जौन बतावे आवे रहे हैं। का छुपावत है रे? ठीक है बड़की अम्मा, हम बताए तो देब, लेकिन हमका का फायदा होई? अरे तै बताओ तो सही, आज जवन तै कहबी तवन करब, ठीक है? चल बताओ, का भवा? सोच लियो बड़की अम्मा, जौन मांगब देक परे। हाँ, हाँ, सोच लिहन, अब बोलबी? ठीक है बड़की अम्मा, हमका 20 ठो रुपया और जौन है घरे चल के हमें तक चाय और पकौड़ी खाऊबू और पियूबू चाय, तबे बताउब, नहीं तो फिर हम जाइत हन खेले, हमें बहुत देर होती बाय। देखियो भैया बहिनी, कैसे हमारी मजबूरी के फायदा उठावत बाय। और अगर चिंटू बप्पा के बारे में न जाने के होत ना, तो हम इनका एक ठी फूटी कौड़ी न दीत आज। ये जौन हमका इमोशनल ब्लैकमेल करत है ना, अब्बे इनके हम बताइत, लेकिन काव करी भैया, अब हाँ तो बोलहिन के परे, नहीं तो हमें कुछ बताए बताए ना। अच्छा ठीक है, बताओ, चला तोका 20 रुपया वो देबे, चायो पकौड़िया खवाओ, ठीक है? अब बताओ। बतावे जाइत हन बड़की अम्मा, अपन दिल थाम लिहो। ऐसन कवन बात होई रे कि हमें आपन दिल थामे के परे? अरे हम इतनी मजबूत हैन, इतनी कमजोर नहीं हैन कि हार्ट अटैक आए जे हम लोग ढक जावे। चिंता ना करा। अरे बड़की अम्मा, जवन बात बाई ना, हम ये सोचित हन कि हमू देखे से पहिले हम अंधाराए काहे नाय गन, काहे नाय धरती फाट गए, हम समाई गन। हाँ, का बताई बड़की अम्मा, बहुत बुरी बात ये है, लेकिन अब तोहका तो बतवहिन के परे। अब बतउबी ललुआ कि ना बतउबी? आय? अब्बे तो हमसे मार खाबे का जाने रहे। अब जल्दी जल्दी बताओ, अब बुझौलिया ना बुझाओ। तो ठीक है बड़की अम्मा, ले सुना। वह जौन है बड़के बप्पा ना, घिसियावन के होटले पे ललका चाची का वही चाय और समोसा कटवावत है वहीं। और जौन है हम चुप्पे से देखे और भाग के आई थे तोहरे लगे। हम कहेन जाई देखी का जानी बड़की अम्मा भेजे हैं। और यही मारे जौन है नहीं तब्बे हम गा होते ना हुआ। तोका ना बताओ खुद तब्बे का हमका ना खवाते चाय और समोसा। लेकिन जौन है हम कहेन नहीं, आज हम अपने बड़की अम्मा के वारी रहबे। और हमार बड़की अम्मा तो वैसे जौन है हम जौन कही दी तो खवावत हैं बनाई के। और ये बड़की अम्मा हम देख के आई थे, ये बताई थे। और जौन है लेकिन हमार नाम ना लगाई बड़के बप्पा से, ठीक है? और नहीं तो हम आज के बाद कुछ बताउबो न करब। ठीक है लल्लू, अगर तोहरे बात में अगर कि तिनको सच्चाई हुए ना, तो जान ले कि जौन तू आज कहवा तौन तोका बनाई खवाऊ। अब तू जा खेल वेल आवा, अब आवे दे तोहरे बड़के बप्पा का, आज हम अपने तरीके से उनका हैंडल करब। चली भैया, हमार तो बढ़िया काम बन गए और बड़की अम्मो को जौन है बढ़िया भड़काए हैं। आज बड़के बप्पा ना, आज कूटा जइहें बल भय आज। और जौन है एक दिन हम उनसे पैसा मांगत रहे, हमें दीन नाय है और डांट के भगाए रहे अलग से, वही कसर हमहू निकारे हैं। चला अब हम तो जाइत हैं, आग बारे के रहा बरे है। आवे हैज्जा काटा, उ भगवती काटा, निम्हौर काटा, आवे, ओका हम फूंक देब बरी जे आज। आवे तो, जौन अपने नानी माई के लेके जाके पिलावत है ना हुआ, चाय और समोसा कटवावत है, हैज्जा कटऊ। हमें जौन है, हम यही घर मा खेते बहिरे करित हैं, चारी ओर 1 रुपया की चीज, एक ठी लहेटी न लाके दे हुए कि हाँ लिया, खाई लिया, मरी जा, सुलंठी जा। और उनका ललका, ललका भतार काटो मिले तो उनके हम बताई, बहुत मीठ मीठ बतुआथिन बड़कऊ से। बड़े जने, बड़े जने कहथिन। अब मिले तो उनके हम बताई, उनके तो भद्दरा हम ये सुतारब ना कि जेकर कौनो जवाब नहीं ना। अब इहे तो बताउब उनके हम, ये हमरे पीठ पीछे हमार मूड़ काटती हैं।